का बताई, साग बहुत खाए का मन कहत है, अबही केहू खेते में तैयार नाई भय है। सगपैता उगपैता भरे केहू खेते मा से कोट लावत रहन बेथुआ। अब मन कहत बाटे कि बेथुआ सरसों कुल यक्के महिया खोटि के, काटि के, भदियलम धई के, चुरई के, तब ओकरे बाद छौंक के तब खाई अरवा चउरे के साथे। लाओ देखी, ललकी लगे फोन करी, भतरा काटी केहू न केहू खेते महिया ताड़े रहत ही। ऊ हम्मे बतावत नाई, लेकिन कहूँ न कहूँ से झाय झपट के ले आवत होई बड़की तिउराइन के निहाइत। ऐसे बड़की तिउराइन कहिए कि कहूँ नाई है, कहूँ नाई है, ओकरे बाद वहर से एक गठरी साग लइके निकरिहैं, वहर से एक गठरी साग लइके निकरिहैं। यह साइत उनके घरे दूनो जून खाली साग बनत है। हेलो, हाँ ललका। हाँ जिज्जी बोलो, कौनो बात है का? कौनो बात हुआ जरूरी तो बताओ, नाहीं हम बाद में फोन करी। अरे बा, भतरा काटी नहीं के, बिना जरूरत के तोरे लगे फोन करब हम? बिना जरूरत के कहियो किहन है? जरूरत है तब तो फोन किहन बाटे। अरे ई का टक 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 आवाज आवत बाटे? कौन ट्रैक्टर उक्टर चलत है का? खेत जोतावत हियो? अब हमार जिज्जी तुहसे काव बताई, तुहसे तो कुछ छिपावे के नाई है। जब उहे झगड़वा भय रहा ना तो हमार बुढ़ऊ हम्मे 4 बीघा खेत दिहा रहे। 4 बीघा मा से कलिया झगड़ा करत रहे, कहत रहे 2 बीघा हम्मे दियो। तो हम कहन का करबो तू, अपने कबरिया में लई जाबो धरबो खेतवा? तब कहत रहे कि हमार बहिन आवे, हमार बिटिया आवे, हमार नात बात आवे, तुहू पूछत हुआ एक्को जून। तो हम कहन कि मने हम नाई पूछी तब के पूछत है, भाई त्योहारी पठवान बाटे। तो कहत बाटे कि नाई नाई तू त्योहारी न दियो, हमें 2 बीघा खेत दियो। का बताई जिज्जी, वही खातिर बवाल बाझ बाटे, यह मना कहत है बुढ़ऊ कहे नहीं, यही लागे पकड़ के आइंठ देई, लेकिन तो का बताई हम, वही खातिर एकदम जू का हमरे बवाल भय बाटे, कहत है 2 बीघा जोताओ, 2 बीघा छोड़ दियो। तो वह हम पिंकी के पापा के लगे फोन किहा रहन, तो वह कहत है कुल जोताए के बोवाए दियो। का बताई हम बहिनी, एक जमाना रहा कि सब अपने बिटिया और पतोहे के रखावत रहे कि कहूँ हमरे बिटिया पतोहे का केहू सिखाए न दिए। अब आग लागे जाए, जवन जमाना आइ गए कि सास ससुर का रखावे के परत है कि कहूँ हमरे सास ससुर का केहू सिखाए न दिए। नाई नाई, हमारे जिज्जी पता लाग है, जे बुढ़ौना का जाए जाए भरत ही भतार काटो, उनके पता लाग गए है। एक बात तू जान लो जिज्जी कि उनका हम झोंटा ना उखाड़ दिहन तो उनहू का जनिहैं। आवे दियो गन्ना के छिलनी, देखी त भतार काटो के गन्ना कौनी जाई, टाली उनके कौनी जाई। हमरन खेते मा के रास्ता डाले हैं भतार काटो। हम कुछु नाई बोली थे कि चलो गरीब दुखिया है, गन्ना पाती बोए है, बेच के दुई पैसा पाई जइहैं, यही नाते हम नाई बोली थे। लेकिन अब की हमरे खेते मा की चली गई, चली जइहैं, हिम्मत होई वहीं लइके गन्ना बैठी रहा, मार दहत है दुई गन्ना, गोड़ टूटी जाई। हाँ, भतार काटो, बुढ़ौना सिखाए के हमार सारा पेड़ छिनगुआए छिनगुआए धइ लिहिन। गारी हमरे मुँह से निकरत है जीजी, जान लियो, लेकिन चलो, वो डाल डाल चलिहैं तो हम पात पात चलब। हूँ उनसे कम नाई है, वे गाँव में पढ़िन तो हम देश जवार में पढ़ के बैठी है। अच्छा चलो चलो बहिनी, अब रहाई दियो, झगड़ा लड़ाई ना करो, नाई तो शायद बुढ़ौना सिखाए में चलत है, जोताई के कुल खेतवा बोवाए दियो। का नाई करिहैं जिज्जी, अगर जो अब की बुढ़ौना करकच किहिन, हमरे धान भय है देख के उनका छाती फाटत है। हम्मे जो ना बोवे दिहिन 4 बीघा खेत, तो जो ये बोइन और बोई के काटिन फसल, तो ना हम फूक दिहन तो कहिहैं। जैसे एक दाईं झगड़वा भय रहा, गन्नवा फूक दिहा रहन, वैसे ना फूक दिहन हम तो कहिहैं वही लागे। इसे जिज्जी कहे के नाई चाहिए, एक दाईं धनिया बोए रहे, लहसुन बोए रहे, हम्मे खेत ओत नाई दिहा रहे, हम उहे कोटक चाउर खात रहन। चार पाती लहसुन खोंट लान, वही खातिर हम्मे बोले लागे बुढ़ऊ, और बूढ़ा गरियावे लागी। हम कहन हमरो हिस्सा है, बस गयन पूरे खेतवा मा की सामनवा उखाड़ पखाड़ के धई दिहन। हम कहन देखी था तू हमार काव कई लियत हो। तब से नाई बोलत रहे, लेकिन अब वही भतार काटी के चढ़ाए में बुढ़ौना हमरे ऊपर ही फिरा रहे, फिर बोलत है, नाई तो इतना कभो नाई बोलत रहे। अच्छा चलो, बुढ़ऊ बोवे दे हैं, जानियो। हे भतार काटी, ई बतावी कि साग बहुत खाए के मन कहत है हमार, कहाँ चला जाए, हमरे कुछ समझवे में नाई आवत है। कहाँ चला जाए, हमरे समझवे में नाई आवत है। अब यह गेहूं ओहूं बोई जाई तब होई अधिकार। बताओ, हमार मन कहत है, हम का करी साग खाए का। सुनो, रखो जिज्जी, हम आइत बाटे। सुनो, आवत बा ललकी, अब्बे हमहू ललकी जाए के खोंट के लेके चली आई। अरे जिज्जी, आज तो नहाए धोए एकदम चिक्कन मुक्कन है, का बात है? भतार काटो नहीं के, तो ओकर का मतलब है रे कि हम नहाई धोई त नाई बाटे, वैसे रही थे। हम रोज नहाई थे जानियो, बिना नहाए हम चूल्ह नाई जारी थे। अब रहाई दो जिज्जी, हमार मुँह खोलवाओ ना, हमरे दोनों जनी का दतिया हम जानित बाटे कि कैसे हमरे सब नहावा जात है। अच्छा हे ललकी, हमार दिमाग ही सागे में लाग है, लई चल कहूँ थोरे के साग वाग खोटवाए दे। ना हुआ तो केउ अरसीने बरसीन बोए हो, वही मा से चल खोटवाए दे। अरे जिज्जी, तू काहे परेशान बाटू? जब तू फोनवा लगाए रहू तो हमरे बगलिया भतार काटी पुरबहिया खड़ी रही। जानी ओकरे गन्ना क पर्ची आया है तो उहे कोटेदार भैया से बतुआत रही। यही के नाते हम नाव नाई लिहन ना कि जैसे सागे के नाव लियब कि वह बाटे, तैसे उ हमरे पीछे पड़ जाई। कही, "चलो, चलो, खोट लावा जाए, चाहे एक्के मूठा खोट लावा जाए।" अरे, यह शायद पच्छू टोला के सब जनी जात ही कहूँ खोटे, चुप्पे चुप्पे खोट खोट लावत ही। लेकिन केउ भतार काटो लोग बताई नाई है। अब हम खोट के लइके आएन, जो केउ भतार काटो लोग पूछ लिही, तो 500 गारी तका हम दियब। चलो खोटी लावा जाए, चाहे एक्के एक मूठा खोटी लावा जाए। चौका बर्तन हम कुल किहे बाटी, और कौनो काम नाई बा, बस आओ चली। लेकिन ई जान लियो ललका कि दखिनहा के नाई बतावे के, दखिनहा एक हफ्ता होई गे होई हमरे घरे नाई आई बाटे। एक दिना तोहरे बड़े जने जात रहे फरुहा लिहा, मटर के बाही बनावे, तो देखिन वही कलुआ वही कटोरा में लिहे साग भात, वही कौरक लगे खात रहा। एकर मतलब राती में उनके साग भात बना रहा, जानिउ। लेकिन बताइन नाई, हमरे घरे हुआ तो कहती, "हे जिज्जी, एक्के कटोरा दई दियो।" नाई कहतिन कि दुइये मूठा भात खाए भरे के दई दियो। एक दिना हम सकपैता बनाए रहेन, तब देखी कही, "अरे जिज्जी, काऊ बनाए हिउ?" हम कहन, "सकपैता।" कही, "दई दियो हमहू के एक कटोरी।" हम कहन, "जाओ, हमार बहिनी खतम होई गए, पहिले बतइबे नाई किहू।" चलो जिज्जी, चलो, लेकिन दखिनहा के नाई बतावे के है, एक बात जान लिहू। हम ठान लिहन कि कहूँ जावा जाई, लेकिन दखिनहा भतार काटू के नाई बतावा जाई। कहाँ है खेतवा? दूर कहूँ है? दूर हुआ तो चप्पल उप्पल पहिन लेई। अरे हमार मैया रे जिज्जी, चप्पल उप्पल ना पहिरो, नाई तो कहूँ देख लिहिस ना, चप्पल पहिरे रहबो तो भाग नाई मिलत। माटी लाग रहा तो सरक सरक जात है चप्पलवा। उ खोंटे नाई दियत हमार जिज्जी, वही गन्ना पताई में है नहली के बैठा रहत है। लेकिन चलो दाएं दपट के और वही महिया नी खोंटी लावा जाई। हमार जिज्जी, है हुए खेतवा जिज्जी, लेकिन देख लियो, हल्के खोंट लियो, केउ जान ही ना पावे। ललका बताए दे, ये महा गेहुआ ढेर बा, बेथुआ उथुआ कुल मारी गए बाटे। जिज्जी चिंता ना करो, चलित बा हम तुहें दूसरे खेते में लइके। सोचे रहेन जिज्जी जान ही ना पावे, यही खेतवा में इन्हें बचाए दी, लेकिन अब लई चले के परी वही खेतवा में। अरे मरी मैया रे मैया, केतना बेथुआ है, जैसे अमुआला। ये एक देउरा भरी के उखाड़ लिहन, लई चलब एका धोई के काट के धई दिए, उबलि जाई। और रोज सबेरे सबेरे लहसुन, मिर्चा और गान्ही के तड़का दई के थोड़े थोड़े छौंक छौंक सबेरे सबेरे खाब। हमार चली हफ्ता भर। एहिम जो बड़की जिज्जी और ललका के बलाए लाइत ना, तो वे दोनों जनी एकदम निपुअत के धई देती एक्के दिनम। वाह रे हमार अकिल, वाह, वाह रे हमार बुद्धि, वाह, वाह रे हम। उनके सब कहूँ जानत ही तो हमहू बलाए लेती कि चलो खोंटी लाओ। हम उनके सबके अगवा अगवा के कुल उखाड़ ली था हाली हाली। हमारे जिज्जी हमें झूठ नाई बोले के, चलो देख लेबो ना तो तोहार दिमाग ना काम करी, इतना बेथुआ है। हाँ, अरे दादा रे दादा, अरे दादा रे दादा, ई तो बड़की जिज्जी आवत बाटी। अरे दादा, और ललकियो बाटे सथवा, लाओ ही कहूँ लुकाई जाई, बैठ जाई, तब चली जइहें तब खोंटब। ए बड़की जिज्जी, देखो, यहाँ हुए खेतवा। चल, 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 चल रे दादा, हाली से हम खोंट लियई। हाँ रे दादा, आज तो ये दोनों जनी यहीं आई गई खोंटे, जो हम्मे जान जइहें तो हम्मे बहुत गरियइहें ये सब। भतारा काटो दखिनहा, तोहका तो हम बताइब नाई जिंदगी में, और रोज खोंट खोंट लइके जाब। अच्छा, ललका जिज्जी एकर मतलब जानत रही, या नहीं के बताइस? हम्मे जान बड़की तिउराइन बताई हैं। बड़की तिउराइन का एक दफा हम बलाए के लाए रहन, वनही बताइन ही। बड़की जिज्जी, हम जल्दी जल्दी तोहार खोटाए दी था, तू जल्दी जल्दी हमार खोटाए दियो। देखो ललका, हमार साग खाए का ज्यादे मन कहा था, तो तू हमार तिनका ढेर खोटवाए दिहो। ये भतारा काटी जानत रही, लेकिन आज तक के हमसे बताइस नाई। और जब आज बड़े सिपर से बतइबो की तो चार जगह खेते भरे में दौराइस, जहाँ रहबो न कीन। जल्दी जल्दी खोट लियो हमारे जिज्जी। अरे जो सगवा गान्ही लगाए छौंक दियो बड़ा बड़ा मिर्चा नाई के, ये लतिनी सैगर डारी के, तो हे मोरी मैया आनंद आइ जात है खाए मा। ऐसे महर महर महकत है। अरे सीजन के चीज हुए बहिनी, हमहू के बहुत नीक लागत है। अरे हम ई लहसुनवा मरचवा के यह तड़कवा दई के अब बहुत नीक के छौंकित है। और बासी साग हम धरे रहित है। अब यह जोन जान लियो उबाल लेबा, उबाल के धई दियो। सबेरे एक दू करछुल निकारि के और नीक के छौंकब। और बहिनी खाए में ऊ मजा आइ जात है, और मरचा भूज लेइत है। वही से रामदेव यस खाइत है कि काव बताई। अरे बाप रे दादा, ई के हुए हो? अरे हमारे जिज्जी यहीं केउ बैठा है, जेकर खेतवा हुए ते तो नाई बैठा है। रुको जिज्जी देखी तनी। के हुए हो? के हुए हैं घर के पिछवा पेड़वा कड़वा? के हुए ललकी? जेकर खेतवा हुए ते ई तो नाई हुए? नाई हमार जिज्जी, वह तो नाई हुए, जो वह होते तो का करे लुकान रहते। हम्मे लागत है ई केउ सगहर हुए, सगहरिन केउ हुए लुकान हई। ई करत है कि बहाय मारी एक अद्धा। ए जिज्जी, मारे ना, हम ही हुई। हे हमारे जिज्जी, दखिनाही हुए हो, भतरा काटो जानत रही, लेकिन बताई नाई हमरे सबका। हाँ, देखो, अकेले खोंटे आए बाटी दखिनहिया। अरे, अब तो बोल दे रे। अरे, हमार जीजी, तो तोहरे ही लोग कवन हम्मे बतायु बाटे। बतुआत रहू कि बतायो ना दखिनहिया भतार काटी का। अरे हमार जीजी, सुने रहन देवालियो के कान हुअत है, लेकिन आज पता चला कि सरसइयो के कान हुअत है। नाई नाई दखिनहा, अइसन बात है ना कि हमरे दूनो जनी सोचन कि हमरे दूनो जनी होई जेठान, तो हमरे सब जाई चोरी चुप्पा क बात है निपट आई, तब तुहें लई चली जहाँ निश्चिंत रही। नाई पता लागे कि हमरहू सब बाझी, और तुहू हमार छोट मोट सुन्नर मुन्नर देवरान हू, तुहू बाझो। हमरे लोग के लिए कौनो बात नाई है, बड़ी बड़कवा हन, चाहे जेकरे खेते में हन उखार लियब साग बेथुआ। लेकिन तुहें के दुई बात बोल दी तो हमरे लोग का नाई नीक लागी। का बताई इनके लोग से दादा, का बच गएन हम, दुनियादारी जाए भाड़ मा। कुछ कहू है दखिनहा? अरे नाही जिज्जी, हम कुछ नाई कहना, ये कहत रहन कि सगवा उठवाए लियो, आओ चली चला जाए। हाँ ललका, चलो चला जाए, नाई होइ जाई बड़ी देर, जानू कि नाही। अबही घरा पहुँचते एका काटे धोवे के बाटे, ओकरे बाद में धरे का उबाले का, फिर साग भात रोटी कुल बनावे का है। हमरे झिनकू बप्पा जान लो बिना चौरे खाते नाई, अवर नाई तुरिहैं वह। अब का कही, उनसे हम बहुत कचाई गएन, उन्हें खातिर रोज चार ठो रोटी और दुई गिट्टी तरकारी बनावे के परत है। तो बहिनी भैया लोग, अब हमरे लोग चलित बाटे, धोइब काटब एका उबालब, ओकरे बाद छौंकब। तब तक के लिए विदा दियो, टाटा बाय बाय। और वीडियो का यहाँ एक ठो कमेंट कइ दिहो, वीडियो नीक लागी तो एक ठो प्यारा सा लाइक कइ दिहो, और चैनल का सब्सक्राइब ना किए हुए तो चैनल का तुरंत सब्सक्राइब कइ लिहो, और आराध्या बहिनी का सपोर्ट करे का ना भुलायो।